रहीन बाटू, समझो कि नहीं? पता नहीं है। जा, जा, मान, जा, जा, कह कर, जा। अम्मी, अम्मी रे। का बा? आ गया बहेल्लू, आ गया। हाँ, खाना खा, बहेल्ला है, दिन में घूमे। का भा? कोनो कार्य के धंधा, खाना खा, अरे मार दिया अम्मी, हमने तीसरे मारा। टाइम खाना, तो खाना खा, अपने बाप से अगर बताइ दिया, ये ढोंढ़ा के दबा दे, तू आज मर जाबे, एको दिन। काहे मार दिया अम्मी लगे हमका? तीर है, लगे तीर है, फेंक ले, ले खा, ले खा खाना, ले, ले है माटी, खा, खा, माटी हम ना, जल्दी बाबू से बताओ भाई। खा, बाबू से बताओ, बाबू से विचार कर, मार दो, ढोंढ़ा दबा दे, मर जाबे। भाग यहाँ, भाग। चलते बाबू से बताओ। का हो? ऐसे बैठी रहबू? आय? कुछ दाना पानी करू कि नाय? आय? खाए पी लेवा करन, आय? जुराए ना, राठा होइ जाबू, एका जान लू। हाँ, कस करी होइ जाते रे? आय? कस करी होइ जाते? करी चम्मच बैठी रहो, बैठी रहो। हाँ? एका जान ले। जितना तोका खवावत पियावत रही, उतना जौन बा। ए, बाबू। का बा रे? का बा? का? गोड़ो, गोड़ो। खाना नहीं दिन बहुत मारी गिरा गिरा रहा, एकदम हाथ गोड़ से पूरा पिरात है, बतख का। का बा? माटी खवावत रही, खाना मांगत रहे अम्मा। खाना ना दी? नहीं। अरे उनके इतनी बड़ी बचा लो, खाना काहे ना दी? खाना नहीं दिन, खाना मांगे नहीं दिन, मारिन खूब। का कहत रही? कहत रही खाना न दे, माटी खा। अच्छा, वो माटी खवाइए? हाँ। वो लिहारिन होई के माटी का एकदम न माटी खवावत ना। ये जान ले नाती, तू रोवा के का महतारी ना आई ना, एका टेंशन ना ले, हम जानते हैं, वो जोन डबल मेहरारू दूसरकी जेका बोलत है, वो आई के बाद ना, वो हम जानते हैं, केका होत है आजकल सौतेली महतारी, क्यों ना होत, हम तो मना करत रहे, ओकर सारी बड़कवा बेटवा के लिहारा है साल, अपना तो सऊदिया कमाता है, और तेका अहिया मारत यहाँ है, तू टेंशन ना ले। अब भाई, अब का बाबा जिया ता बेटवा हो, वो खाना कैसे ना दिए? चल देखा उनका बताइ दी कैसे खाना ना दी तो। चल तो, और का बात नहीं तो का? और को मारी ने हमके कहीं खाना न दे, जा घरे भाग जा। उनका इतने जमनी के आँख, अगर तो ओका मारे होइए ना, उनका तो जान, तू चाहे ना, तू शांत रह, तू रोवा जिन, तो हम महतारी ना है ना, अबे हमका मरा ना समझा, जौने दिन हम कबर में चला जाब ना बेटवा ना, वही दिन तू समझा, अबे दादा तो आज जिंदा है, तू परेशान न हो, चला उनको देख ली कैसे मारी तोका। आ बेटवा, आओ, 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 रो जिन ते, रो जिन, आज उनका खैर ना है, का जान लिए ना वो। ए दुल्हन, दुल्हन हो, ए दुल्हन। का हुआ बाबू? रत्ता तू बहरे आवा तो। हाँ, हाँ, बहरे आवत ही, बताओ। ये बतावा, हाँ। एक सौतेली महतारी खत्म होई के बा, हाँ। तो का करे लावा के बाद हम ये बता दे, तू बस आज हमका तू। हमका लावा के बा तो का करे, के चार रुपया बने बने खवाते रहे का? कैसे न खवाबू? तो हाँ। का करे? तो का देखे कहीं लाए ही काम हियाँ? नहीं देखे, देखे 10 टाइम खवावे का बने बने, हमरे नहीं परू खा देखा दुल्हन, खाए चाहे न खाए। एक बात बता देत ही, नहीं सब खोई एक मिनट लागे ना। हाँ। आज बाद से ना, ई जय दाय खाना मांगे ना, हाँ। जय दाय तोका देख बाका नोट कैलू आज से। एक कौधा ही न देब, खाए चाहे न जाए, जाओ दो मुर, ज्यादा पछ लेवे ना बुढ़ऊ, तू खाना न देवे, का ए जान ले। दुल्हन, हमका कुछ बोलू ना, एका जान लू, ना तो एको मिनट न लागे तो खोई जाए। का खोई जाए बुढ़ऊ बतावे? हाँ, एका कहत ही, एका आज बाद से खाना देबू, तू घरे में रहबू कि ना रहबू, पहले बतावा। हम घरे में रहब, तू खाना न देब, ज्यादा से किया है ना बुढ़ऊ। काहे रे? ए, ए दुल्हन, ए, ए दुल्हन, ए, ए दुल्हन, सुन लियो। अब्बे एको मिनट, अब्बे एको मिनट लागे ना दुल्हन, एका जान लू। ज्यादा बोले ना। रुक जा। एका जान लू। आवे दे तोरे मनसेधू का। हम ना उनका बता दी ना, तो आज इतनी कर तू नहीं आई ना। अब्बे चलते फोन लगावा हम। उनका सऊदिया से तो रात लिहाड़ा है वो। लिहाड़ा, लिहाड़ा ना कहे बुढ़ऊ, बस साथ ही चला जाए, नहीं तो ठोक दे, चला जाए, तो हम अरे, ए, ए, धक्का देबू तो इतनी बड़ी औकात है, तू घरे में चली जाओ सीधे। हम चली जाब, बुढ़ऊ, भाग जान लू। तो आज इतनी कारस्तानी है ना, हम तो आज जब बियाह तक करते रहे, तब जानते रहे, लेकिन वो तो जान ला, देखो, महतारी बेचारी मर गई रही थे, हम कहे, "आइए, घइये पकाइए," लेकिन तू जोन काम करती है ना, अब भाई तोरे मनसेधू लगे फोन लगाई थे, हमका का समझे या तू, आ बेटवा, आ बेटवा, आओ, आओ। कहा था ये? अपने बाप के लगे रखते फोन लगा तो। आज एका शिकायत ली यार, बताई थे आज हम बहुत मारे बात, क्या चार मचाई देबा घरे में। हाँ, एको मिनट लागे ना, इनके ससुर का बताई, ला, बोलो। हाँ, लग गा। हेलो, हाँ भैया, हाँ, हाँ भैया, नमस्ते, नमस्ते। और ठीक है भैया? अच्छा भैया, कहा था ही ना, जो सऊदिया का उ भंगिया मिलत है टीरा, वह लेत आउत है ना, कस गोरू बछरू बहुत करत रही ना, रतिया कहीं थकाई जाई दम बहुत। हाँ, ओकरी बाद ना वह खाए ली ना एक गोली ना, सोई जाई, मजा आई जात है। अच्छा, अच्छा, अच्छा भैया, कहते वो रमऊ लेता है दुई ठी। अच्छा, अच्छा, ठीक है। कहा तई भैया, सुन ला की बात, कहा भैया रे तोसी, हाँ। कहा तई ना कि जो ना है, जो पतोहिया बा, ई जान ले बेटवा, इतना लिहारी नहीं है। बेटौना तोरे के जौन भैया मारिस, खाना मांगिस है। मोहे बताओ, टाइम माटी भर दे ना, नाती माटी भरे। तो को बताई दे, माटी भरे बाबू। माटी भरे रहे नहीं। अच्छा, देखे, देखे, सुन लिया ना, कहे ना बाद में, बाबू बुराई करत है नंबर में मेहररुआ के, हम केहू बुराई ना करी। वो तो जान हमार बूढ़ा ना, जब से खतम होइ गई, ओका हम ही जानित है। अब तो इनका हम कोई पकड़ दे न पाऊ, खाना पीना। अच्छा, हाँ, तो ठीक है, एक जान ले, उनका समझाई दिया, नहीं तो हम इनके नानक बोलाई ले आई, इनके नानक संगे हम भेज देबै। आपन रहिया जैसे मर्जी वैसे, हमहू कुछ सुनब उनब ना, हमहू आपन कुछ खावब, रोटी दूरी बनाए खाए ले भैया, कौनो दिक्कत ना है ना। हमहू या चार ठी भैंस लागत यहाँ, 2 किलो खोआ रोज होत बा, हमहू बेच के आराम जिंदगी पार कइ लइ जाब। हाँ, क्यों कफनो पैसा हमका ना चाही। ठीक है, गाँव देश वाले कइ लिए, मेरे बैंक में पैसा रहे। अच्छा, ठीक बा, ठीक है, उनका समझाई लिया। हाँ, ठीक है, रख भैया, रख दे। अबे तो बसरे मांजत है, हाँ? तोका कहे जल्दी जल्दी मांज ले, चारा डाले के है, ओकर बलई को बा जौन है चारा। अरे तो हम बर्तन धोवा ले, तू ही जा डाल ले ना कोयरवा। काहे का हम अकेले जौन है ओकर दूध ऊध खावे का? तू नहीं खातू का? जी जान ला दीदी, तोहार हम बहुत इज्जत करी थी। कौन इज्जत करत यहाँ? काहे नहीं इज्जत करते, लेकिन अब बड़की दीदी जौन रही नी, इतनी नीक रही नी कि उनके बारे में का कही, और हमरे साथे पूरा मिल के काम करते रही। तू हमेशा रेरी तेरी मारत रहत हू। चल पहले ते चारा कटा, चारों टाइम 1-1, 2-2 लीटर दूध पी पी बैठी है मोटा के। चल, चल चारा बाल, चल। आज मोटान तो खुद ही बात, तू समझो कि नहीं? मोटा नहीं। जा, जा मान, जा, जा कहीं तो, जा। चल चारा बाल, चल। हम चारा और काहे ना बलबू, काहे ना बलबू, बता। चल, चल चारा बाल, चल। दूध पिया तू चारों टाइम, और लड़का के 2-2 लीटर धर लेबू, चारा ना बलबू, जौन ना कोई ना देबू। हाँ? काहे बरे हम बाली? काहे बाली? अत्याचार करत है ना? हाँ। इतना कौन हम जात देखा, हम बताई का करू बुढ़िया, का करी तू? तोहका, तोहरे बुढ़िया के उठा के बहा जब कोढ़िया बाजार में गिर गई, समझू कि नहीं? का करे जाबू? हाँ? तू बुढ़िया के ठेल दे तो ही गिर जाई। चला, चला, तू कहाँ जाबू? तू ठिलिहारी में घरे में बाटी, जब तक घर मुआर द्वार साफ न करत, तब तक इनके ए अम्मा, का भा? अपने बड़की पतोह के रोक ले, हमेशा हमसे लड़त रहत ही। आए तो का तू बीस सुंदरी हऊ? तू दोनों जनी इतनी अत्याचार मचा दिया कि हमरे रच्चो बर्दाश्त बा नाय। विश्व सुंदरी ना है अम्मी, लेकिन तबो काम करत रही, तबो हमका रेरियावत रहत ही, जान ले। इन कौनो काम नहीं करती, जब देखा तब बाल्टी में दूध लगा के धर जात, निकाल ले जाए। अच्छा माई हरे, तो तहार सबके हम आरती उतारी कई देबै नहीं हो। दुआर मुहार संदेश बहार ले जाऊ, नहीं तो हर कौने महतारी बिटिया है रे तुम नहीं, हाँ? अच्छे महतारी बिटिया है, बूढ़ा बहरबू नहीं तो करबू का, ऐसे खाबू का? बर्तन नलका धोवत रहे, वही जाए या, देखा है, गालक बहुत चोख बाटी। तो का चली करे जा, जाओ ना, ता सबके गुजारा ना लागे, जात यही नहीं। ठीक है, इनका खूब चढ़ा रहा मूड़े पे, हम करत तो हइये बाटे, लेकिन का हाथी तीर मारत हियाँ। घर दुआर कुकुर, कुकुर का, मनई का कुकुरो न मुँह तैयार, यहाँ सबके जौन सहूर बा। चाल चलन इनका सबका देखा था, जबान लड़ावत यहाँ। ए बेटवा। हाँ बाबू। कहा तई ना, तू टेंशन ना ले, एको पैसा के रोवा ओवा ना करा। अबे ता बाबा जिंदा, एका जान ले बेटवा, जब मरे हमार कगार पे आई जाब ना, हाँ। तो एका जान ले, तोका आधी जमीन हम लिख के जाब, ठीक बा? ठीक और है। सुना पहले, जमीन ना बेचक, बेचक आया ना, एका दारू वारू पिया ना, दारू ना पीबे। दारू वारू जिन पिए, एका जान ले ना, दारू गांजा पिए लागी, ठीक बा? नहीं, दारू ना पीबे। जय राम जी की। अरे, अरे, अरे समधी, जय राम, जय राम, जय राम, जय राम। ए, बैठ, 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 एकदम, एकदम समझे आवाज से ना, बैठा। ना, ना, इनको। गोड़ छू, गोड़ छू पहले, गोड़ छू वाली जगह, गोड़ छू, गोड़ छू। तोरे शर्म लिहाज बात है, तू ढोल पी खुश रहा नाती, खुश रहा। बैठा भैया। हाँ। बैठा। और समधी, एक है। अरे, हमारे गाँव का जो है, जो बीडीसी है ना, हाँ, हाँ। उन्हीं के लड़का ही की। अच्छा, अच्छा। और का, अरे, बहुत पहुँचा आदमी है। अच्छा, अच्छा। हाँ। कहा तई? हाँ। हम कुछ बात का वहीं आ रहे। बतावा। हम तो कहा तई ना कि जो बेटी में की पतोहिया आए बा, हाँ। का दम दऊ, हाँ। हमसे काहे लागे, फोन करे रहे। अच्छा। हम कहे, "भैया हो, ये मारल गरियावत है, हम काव करी?" अब तू बताओ समधी, बेचारी मारल गरियावत, हम काव करी? हम कहा तही घरे के मुखिया है, पुरान है। हाँ। ई तोहार काम आटे कि हमार काम आटे? बिटिया हमार खतम होई गए, हाँ। और ओकरे बाद का कहत, हमरे नाती के सतावा जात बा, हियाँ मारा जात बा, खाना नहीं दीन जात बा, माटी गोबर खियावा जात बा। यही नहीं, अभी और सुनिए। रुका बे, बोलावत यार, फैसला ला कई दिन ना बताए, कहा था ये कहे जैसे चिरकुट लागत है। तोहार हमार कहे के मतलब ये है कि यह चीज तोहका करे के रहा है, यह चीज तोहका करे के रहा तो पहले बताइ दिया तो नान के रहा हमार नाती, तबे हम उठा ले जाइत अपने घरे। ठीक है, रुका, दुल्हन जी बोलावत ही, मैं फैसला होए आज। ए दुल्हन, दुल्हन हो, ए दुल्हन, अरे कहाँ गऊ मारी जाऊ ना आवतिया? का बा बुढ़ऊ, में जिंदा ही मरा मरा करत है। अच्छा ठीक है, या देख ले, इनके नाना आया लल्लू के, अब बतावा का कहतिया तू, खाना देबू ना देबू? खाना चारों टाइम तो खात है, का 10 टाइम खाई ही का? अच्छा बताओ बेटवा, बोलते काहे ना, नाना के सामने? नहीं मिला था। नहीं खाता? नहीं। झूठ बोलता है नाना के आगे अपने। अब बतावा का करी, समधी बतावा का करी अबे मैं। हम कहत ही कि जैसे ऊ हमार बिटिया रही, वैसे तू बिटिया हो, हमरे नाती काहे परेशान कर दिया, खाना पीना दे, रहा जाए हूँ बेचारे का। झूठ बोल रहा है, आधा पागल है। रुक जा, रुक जा समधी, रुक जा, रुक जा, बूढ़ा क बोलाइ ली ना तो समझ में आवे। तू पहले बूढ़ा क बोलाइ लेके आवा तुरंत, जा, जा बूढ़ा क बोलाइ ले। नहीं तू खड़ी होवा, तू बहुत फालतू मेहरारू हो, हमका पता बात है, तू जाओ, बोल लौट। भैया, तू बोला, कुछ बतावा इनका। भैया, अपने दादी बुलाई लेके आओ, अपने दादी बुलाई लेके आओ, जल्दी से, जल्दी लेके आओ। रोक अबे, जितनी तोहार कारस्तानी बना, आज न छिनगाई दिन बताओ तू का वही है। हाँ। ए बूढ़ा हो। ए बूढ़ा, ई बतावा कैसे पतो बाटे या समधी आया, बतावा है का? अरे अब का कीन जाए? ये बैठा, बैठा, ये बैठा। हाँ, हाँ, हाँ। बैठा। हाथी के इन्ने ढेला निकल। हाँ। आए, समधी। हाँ। भैया खुश रहा भले आ। हाँ, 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 समधी बढ़िया है। ई के या जैसे मल्लाह दिखात बा। अरे हमरे गाँव के बीडीसी का नातू लड़का ही, पहुँचा हुआ आदमी है, तो का ऐसे चश्मा का नंबर बढ़वाए ले पहले। ले आ। तो बुढ़ऊ, ए बूढ़ा, कहत ही, बूढ़ा। बीडीसी के लड़के तो मल्लाह होबे करा। बूढ़ा। आए, आए। ज्यादा कचकच न करा। पहले जौने ताई समधी आया, ओकर बात होए, जान ला मैं खून खौलत बाटे बहुत। शांत रह बुढ़ऊ। कहा ताई समधी, का कहा था भैया? हम कहत ही यही, समधिन हम ई बात रखा चाहत ही कि तोहार जौन दूसर पतोहू आए बा, हाँ। बिटिया हमार दुनिया छोड़ के चली गए, और हमार एक ठे नाती बाटे, ओका खाना पीना नहीं मिलत, और खाना मांगे जात है कि अम्मा हमका खाना द्या, तो ओका माटी गोबर खियावा जात बा। ए बूढ़ा, ए सुन ला, हम तो एक चीज कहत हई कि एका जौन लिहाड़िन बा ना, एका अलग बनावे खवावे के ना, जब एका मनसेधू आए ना, तब एका अपने के हम कीन जाए ना, तो वो साल लिहाड़ा रहे ना, एका लाइक रहे फरके। हमका तो कहना चाहिए। कहत हई समधी, हम तोहरे बात पे खरी उतरे। हाँ। ए लिहाड़िन, काव खड़े खड़े ताकत या? हाँ। ए बुढ़िया, कायदे से ए, ए, ए दुल्हन, देखा जान लू, बुढ़वा। तू अगर छोड़ दू ना, कोई 1 मिनट लागे ना बहिन। हाँ, हम लिहाड़िन ना है ना, हमारा आदमी लिहाड़ा। छुआ ना, छुआ ना, छुआ ना। कहते ही जा अंदर, अंदर जा, जा अंदर। चली। तू कमई बोलू नहीं, जीभ बाहर काट ले। हाँ, ठीक है, तू अंदर जा, अंदर जा, तू बोलू जी, बहुत नीक सहूर ना सिखेला। काजनी का दो महतारी नहीं, कैसे सहूर सिखाए? देखा? हाँ। समधी है, सुन ले भैया, अब तहार बिटिया एकदम सर्वश्रेष्ठ रही। हाँ। अब काव करी, हम सोचे हमारे एक ठे नात बा, बियाह दी, तो आमा इनके सेवा पानी करे, हमका नाई पता रहा, एकदम लिहाड़ी निकल नहीं, तोहार लोग के गलती नहीं ना, तोहार लोग के गलती नहीं ना। हाँ, तो भैया, हाँ, ये समधी। बस ठीक है समधी, बस इतने के बाद, चला ठीक है, कुछ दाना पानी हो गया समधी, तो हम जानते हैं, अब दाना पानी ना पिए, जात ही ऐसे कहूँ, ऐसे। हम नातिक तोहरे लइके रहबे, तू अपने बस, हाँ। नातिक टेंशन ना ले। हाँ। जब तक जियत राम ना, तब तक तू नातिक टेंशन ना ले। बस भैया, जब मर जाबे समधी ना, हाँ। तब तू उठा लइ आया, चाहे कहा तही समधी? हाँ। आपन लोग के ताई हमार जौन है, तोहरे ताई दोनों जने के नाता बाटे। हाँ, हाँ। चला, चला। हाँ। चला। ए, इनका बीडीसी के बेटा, उन्हें कह दे, तनी रच के निक के कपड़ा पहन के आवा करा। कैसे मल्लाह वाला। रास्ता में मिल गए, हम कहे, चला, हमार प्यार व्यवहार है, जौन है, हमार जौन है, इनके बाप के जौन है, तब ले आए हैं। पैसा कमाए के माटी में गाड़ा। अच्छा, ठीक है, ठीक है, बूढ़ा, चाहे बेइज्जती ना करा करा, चला। जा समधी। यह एक काम तू बूढ़ा खोज दिहू, हमरे जौन है दोस्त के लड़का के जौन है बेइज्जती कर दिहू। अच्छा, ठीक है, ठीक है, समधी। चला। चला, ठीक है, हाँ? ठीक है, ठीक है, जय राम समधी। कहत ही बेटवा, हाँ। तोहरे नाना का सब समझाई दे यही, और सूधे रहबे तो पूरी जमीन जायदाद तोहरे नाम बुढ़ऊ कइ दिन जाए ना। हाँ, सुन ले बेटवा, ए, इहाँ आवा, इहाँ आवा। जमीन जोर रहे ना, हाँ। नीचे मुड़ कर। ओका जान ले, अगर कौनो ओस बेदारू करे, तो ओका जान ले, तो ओका मारब सही हो जावे। हट, चल, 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 चल।